के बा घरे में? साहब, छोड़ दें, कुछ न करब। केहू ना रहत घरे में हमरे। के बा है? का बा भैया? ओए, भैया ना हैं, साहब थाने के बड़े दरोगा जी हैं। नमस्ते साहब। नमस्ते। के है ने? ए? हाँ। ये तो हमारा भाई है। तोहार भाई न, बताओ, गुंडागर्दी करता हो। गुंडागर्दी? अरे, हमका रोका के बंदूक दिखावत है, बताओ, चोरी करता है। करे? ना भैया। कब से ई काम करब शुरू करे? ला, ई बंदूक मिली है इनके सबके लगे। हेलो, हाँ जानू, सुना, अतई ध्यान से सुनो, हम बता देते ही, अबकी होली कवनिया ही, और कायदे ही डाउब। अरे रंग कहा तही डावे के, पगलानी है, उल्टा सीधा समझत तू। और सुना एक चीज और, संझा सबेर हमरे मोबाइल फोन जिन लगाऊ। हाँ, मतलब अपने दुल्हन साथे रहित ना हम, अगर लगाए देबू तो तुहू गांजी जाबू, हमहू गांजा जाबे। हाँ, बस ठीक है, और हाल चाल बढ़िया है ना? चलो ठीक है। अरे, केथक फोन लगा रहे, बहुत याद आवत है तोहार। उहे हम कहे लाओ दुई बात बतला ली। ओ ना, साला नहीं क्या। साला। साले। कहो, ई बताओ, तुम्हारा का करे हमका? हम ना मारे भैया यार, हम तो यार कान की मारिस यार, बहुत तेज तेज। अरे यार। यार, का कौन के मारी है हमका? यार, हियाँ केउ हइयो नहीं यार, के मारिस? हमका लागत तुहिन मारे है। हमो तो ये कहे कि तुहिन मारे है हमका। अरे यार, ये केउ हइयो ना, के मारिस यार, मेरे समझ में ना आवता है। सही सही बता नहीं ना, इतना मार देब, इतना मार देब ना, मुँह पहचान में ना आए तोहार, इहो जान ले। बताई सही सही? हाँ। हमहिन मारे हैं। अब पहले सुन ले। हाँ। ये जौन कर दिया है, हम एका पहले न मोबाइल में देख चुका है। अब आज के बाद जरा काम करे जिन, ना जवन जवन रापट मारब, अंधराई जाबे साले तोहका हम। अच्छा ठीक है भैया, गलती होई, ना जानते रहे, देखे हो, हम ट्राई करे मोबाइल में देख के आई ना। अच्छा, ट्राई करे बाटू? हाँ। मतलब हमका चूतिया समझे हा? ना भैया। सारी बात छोड़ा, काम और करा। का? चला कौनो दूसर लाइन सोचा। अच्छा, ये बतावा। हाँ। कमाता माता ना है तू? कौन काम धंधा करबे यार, कौनो काम धंधा है ये वो है? उहे का, उहे मतलब हमरो साथे है यार, हमहू कौनो काम हम ना कर पाइत यार, मतलब कि मिलत ना है हमका काम ना। अरे चला कौनो दिमाग लगा, उहे बताओ दी तो कहा। चला ठीक है, निकरा। चला। एका सब बहावा। बहावा का सब हटावा। चला। जानता भाई बा, पहले हाँ भाई। ई तिराहा चेक कर ले, पर कमाई हो ठीक है ना, अगले चौराहा पे चला जाए। अरे अपन हो, आगे वाले चला जाए। ए, रुक, रुक, रुक। इतना तेज चले के जरूरत कौन यहाँ है? तोका पता नहीं एरिया के का अटे? हैं? के कैसे इतना तेज गाड़ी भगावी तो कहीं? के का यार? ई एरिया हमार सब हमार सब के अटे। समझा? ए एरिया के डॉन है ने, हमहू डॉन ही। अब आज के बाद गाड़ी चलाया, सोच समझ चलाना, बहुत मार जाबे, इहो जान ले। गलती हुई भैया। का गलती होइ गई है? इस तरह गलती जानबूझ के करता, कहता गलती होइ गई है? देखा तो आवत ही हम सब। अरे देखे यार भैया, गलती होइ गई, हाथ जोड़त ही। अरे अब कौन गलती होइ गई भाई, चढ़ा दे तो आप घोड़वा हमारे सबके। तोका पता ना करे चाहिए कि ये एरिया के का, ये एरिया में के का चलत सब ज्यादा? ना पता रहा यार भैया। ना पता रहा नहीं? ना है। कैसे ना पता है यहाँ? कैसे ना पता है बताओ? यार भैया, हाथ जोड़ दी, गलती होइ गई, आज बाद हम पता कई कि तब आओ करबे की। भाई, एक कंटाप लागे, अब आज के बाद यह सुन ले पहले, नए रोड से, नए रोड से बिना पूछे अब गाड़ी चलाए तेज से, बांध के मारब तो कहियो जान देखत है? ये हमारा इलाका है। ठोक देब, निपुर जाबे। अरे। 12 गोली वाली अटे, सब छीना में एकदम छेद कर देब। अरे भैया, अगर हम जाबो करब तो पैदल जाब, बस, तो बस भैया। हाँ, बहुत सही, पैदल निकले है रोड से, बता देते ना, बहुत मार के आ गया भैया, जान ले। ए, देखा था, पुलिस आवती है। अब सांस न ले, बता देती हम सबके यही कैसे नहीं। चुप्पे निकल जाए, एक शब्द बोला ना, बता देते ही। निकरे दे पहले तो, निकरे दे, ओकरे पहले, ओकरे बाद जाए। अबे जाग ना यार। रुक, पहले खड़ा हो। साहब। जय हिंद सर। जय हिंद। जय। साहब के साथ आप सिविल वर्दी में? अरे बस यार, एक गांव मैटर हो गया है ना, चोरी के। अच्छा। का भा? के हैं न साहब? साहेब थाने के बड़े दरोगा हैं। भैया पकड़ा एक तनी से, पकड़बे? साहेब, ई हमार ना बा, इनके आटे, हमका देहे रहेन बस वैसे नहीं भाई, साहेब गलती होइ गई। डान साहेब। साहेब, हमार ना बा, इनका आटे। शरीर मच्छर ऐसा तो बहुत बड़ा डान होइ गया है, हैं? ना बोला? साहेब, एका पकड़ा। हमार ना बाटे, हमार ना बाटे, बता, बता, झूठ बोलत है। का बा साहेब, कोनो दिक्कत यह का? अरे हड़कावत रहे, रोकाए को। नहीं साहेब, साहेब गलती होइ गई। साहेब से बदतमीजी। अरे साहेब, गलती ए साहेब, गलती होइ गई। हवलदार। साहेब। इनके दोनों जने के अंदर ज्यादा चर्बी होइ है लागत। ना साहेब, पातर के देखा। नहीं किया था। पातर के ही हम, चर्बी ना, चर्बी इनके अंदर है, देखें। अरे साहेब, हम कुछ ना करे। कुछ ना करे हैं? हम साहेब कुछ ना करे, एकदम सच्चा आदमी है। एक काम करो हवलदार, जानता है? हाँ साहेब। इनका सब घर पता करा, कहाँ बा, लेके चला, इनका सब बताई, थाने में चला, बंद करा। एड्रेस बताओ बे, एड्रेस बताओ अपने घरे का। साहेब, हम दूसरे गाँव के हैं। अरे गाँव का नाम होए कौनो? गाँव का नाम वह का अथी यहाँ है। नाम बताओ, नाम बताओ। बराछा। बराछा। हवलदार, हाँ इनका साहब। सबके लेके चला, बताइए, इनके पहले घरे चला। हमारे घर ना साहेब। रास्ता में ऐसे घर ना, ना ऐसे साहब। यार, दादा बनता है, साहब, दादा। जंगल में रहा था तू? अरे साहेब, का हम कल मानिकपुर से आवत रहे। अब आए चलती थाने में, तहार दादा और माई सब निकाल दे वहीं। साहेब, हमका पता ना रहा ना, आप दरोगा साहेब हैं, नहीं तो हम कुछ ना करी थी, सब काम ना करी, तबे आज शुरू करे दोपहर से। हमार गलती कौनो पहले नहीं। इन्हन घरे चला, तलाशी लेंगे। इन्हन दोनों को ले चला थाने। दोपहर से काम है शुरू करे साहेब, छोड़ दे साहेब, अब कबो न करब। अब जौन बोले को है ना, जेल में बोले, चला। ले चला। चला साहब, लेके आवत ही हम। का बस गरीब न लिया चली? ज्यादा जबान चले ना, तो हमें बताओ, चल पहले साहब, बड़ी दूर से आते, थक गए, कतौ नहीं लिया चला। साहेब, छोड़ दे, कहत ही। के बा घरे में? साहेब, छोड़ दे, कुछ केहू, केहू ना है रात भर में हमरे। के बा है? का बा भैया? ओए, भैया ना है, साहेब थाने के बड़े दरोगा जी हैं। नमस्ते साहेब। नमस्ते। के है ने? ए? हाँ। ये तो हमारा भाई है। तो आप भाई बताओ, गुंडागर्दी करता हो? गुंडागर्दी? अरे हमका रोका के बंदूक दिखावत है, बताओ चोरी करता है? करे? ना भैया। कब से ई काम करब शुरू करे? लाई बंदूक मिली है इनके सबके लगे। ए, बंदूक इनका या दोपहरवा से भवा ई सब। अब का हो भाई वा? हाँ भैया। तू यार हमरे भाई के लइ जाए के बर्बाद करता है। यार भैया, ये हमका कहेन सब करे के। हम ना कहेन, हमका नौकरी ना मिलती, हमका चला कमवावा। और दूसरे के बंदूक छोड़ के हमका दे देन, बताओ भाई। फालतू ना बोला, समझा कि ना? कुछ ना भैया, हमार गलती कुछ ना नहीं हमार। ओका हम जानी थे। तो का करी इनका बतावा? का करी का साहेब, पकड़ ले, आप बहुत अच्छा करे है। एक काम करा। हाँ। हमका पता है भैया, हमका छुड़उबे जरूर। ला। देखा, छुड़ा लेन ना। हाँ। 500 रुपया लइ ल्या, और इनका से एक लइ जा, एक बंद करके 20-20 डंडा मारा हमरी तरफ से। एक काम करेगा, धरा पहले, रिश्वत हम ना लेत। 20 का 40 डंडा मार खाइए, ये बतावा, बहने गुंडागर्दी करता है। भैया। का बा? सब यार छुड़ावे भी ना यार, ये सब काम करत है ना यार, तू यार पिटवावे भी नहीं, ये सब काम करता है। हाँ, पीटा जाबे तबे दिमगवा खुले। पढ़े लिखे के उम्र में चोरी करता है, वहाँ जाके रंगबाजी दिखावता है। जा ठीक है भैया, पंप तोहका न देब हम। अरे जा, पंप तोहरे पड़े, अब लइ जा साहेब। ले चल इनका जेल में तो। गलती होइ गई। कहते हवलदार साहेब। हाँ बोल। छोड़वा देते न, कुछ ले ला, खवा पिया देबे। साहेब। ना, रहे दे भैया, उ हवलदार, गलती होइ गई। रहे दे साहब, कोनो हवलदार डंडा लाओ तो। कहो, शान सौकी गान लौकी, पहले एमू लखा। का बस है? मतलब चश्मा बेता है ना उतरे है? अबे साहब। अबे तो गुंडागर्दी चली। साहेब कम दिखात है। पहले एमू आगे आओ। चल मुर्गा बन। चला ठीक है साहब, ये तो आसान सजा है। स्कूल में मुर्गा बन रही, उठा मुर्गा बन जाती, आराम छूट गया भाई। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। बस कर साहब, उन्हों को मार। अरे साहब, छोड़ दे, अरे साहब, क्या बोले तेरा बेटा? अब हमार सजा कट गए। सजा का कहाँ है मत? भागा साहब, भागा। अरे, अरे, बस करो साहब। गुंडई है। साहब, साहब उठ गए। उठ पहले उठ। हवलदार। हाँ साहेब। यहाँ खाना पानी दिन जिन दे है, भूखे मरे। ठीक है साहेब। साहेब, गलती होइ गई। गलती होइ है? गलती करत न मिलब साहेब। इन सड़ा दोनों जने। छोड़े जिन। ठीक है साहब। साहेब। हाँ। हेमू बाबा, हमरे बेटौना लगे फोन कर देते, पैसा देवा दी, छोड़वा देते। साहेब, फिर पेला जाबे, रुक जा। रिश्वत देके बात करता है। साहब ना, साहब ना। और कमाई ले, इहे नौकरी करवइया रहे ना, तब तो कहत हैं रोजगार ना है बा। एक कंटा धइ दे, तोहरी करामात सब आटे। हम कहे तोका चोरी करे क्या? और पिस्तौल पकड़ा दे हमका। मैं तो खुदे गाँव जा लगा। ए, शांत रहो। कइ ले रोजगार ले। चला। चला सड़ा ही में। आटा हुए पीसा।